बतिया जनी ना भुलैहा हो, कि बतिया कहे तोहर मेहरिया, बतिया जनी ना भुलैहा हो, कि दिल्ली शहर से लैहा हो, कि सैया सोनवा के सिकड़िया दिल्ली शहर से लैहा हो। अरे बड़की दीदी, गीत उत गइबो कि चलबो खेत वत देखाए? तू तो गीतिए में हरदम ध्यान तोहर रहाला, और जैसा तू हरदम लहरियान रहलू गीतिए गावेलू। आई गइन भतार काटिन, तनी भर गीत उत गावत हन, माना तनी हरियर रहा, नहीं बिचवा में कबाब के हड्डी बने आई गइन भतार काटिन। गवहू न दिन हमार पूरा गीतियो। खेते का करे जाबे रे ललकी, खेते कौनो काम है? या साइत खेते का करे जाबे? लहसुन वहसुन निराय होई गवा, का करे खेते जाबे या साइतिया? अरे बड़की दीदी, केन चली तनी बाहरे भीतर से लौट आई, और खेते में कवन काम है? वैसे खेते काम ना रहे तो खेते ना जावा जाला। चलो तनी भर घूम ही आवा जाए, घर बैठे बैठे कचात नहीं हो। हाँ बड़की दीदी, कहाँ गा तनी भर चली खेतवा में, खेतवा में देख के आ जा, लुइया में केन पानी नहीं चलावे लायक होई गवा है, तो वो कुल चली देख के आ जा, गन्ना वन्ना तनी रखावा जाए, बहुत गन्ना वन्ना कुल तुर तुर ले ले जाथिन। आ चलो तनी भर घूम टहल आवा जाए, घर बैठे बैठे कचाए जावा जात है। अच्छा चल, जब तोरे दोनों मिलन के मना है, तब चल घूमे आवा जाए, तनी जियरा हरियर हो जा, घूमे आवा जाए। हमार दहिया पूत बनवरिया कान का, तनी भर घर आवत तो देखत है, वो कान कहाँ ओकर पते नहीं है। अरे जाने मन, तोहर कितना मोह लागत ह हो जानू। अरे हमार राजा, हमहू तो तुहे मोहाइत हो, बियाह होई जइतन तोहरे बिना कैसे रहबे? ऐसन काहे कहत हू जानू, तू हमें छोड़ के कैसे चली जाबू? हम तोहरे बिना कैसे रह पाइब? अरे हमार राजा, हम का बताई, बहुत मजबूरी है तब बियाहवा करीत हन, नहीं तो करीत नाई। गाँव समाज के सोच के करीत हन, देखावटी के लिए कैली बियाहवा, तोहार तो दिल के लिए हइये हम। अरे जानू, वो कुल का टेंशन छोड़ो, वो कुल जब दिन आई तब देखा जाई, नाई होई तो दोनों जने भाग जाओ जी बम्बई, वही बम्बई रहा जाई। और जौन आज प्यार करे आवा गा है, आज हमरे प्यार करा जाए। चुप्पे चुप्पे एक तो मिले आवा गा है इतना परेशानी, एक तो तू टेंशन वाला बात बताए देलू, वैसे हमरे टेंशन हो जाला। और वो जानू, कितना नीक तोहार ओठवा लागत है। मना कहता ऐसा चिपकी रही तुहाँ पकड़ के, कहूँ जाई ना, लेकिन का करी, अब मोटकी हम हेरा चली आई, वैसे चुप्पे चुप्पे मिला तुमसे आ हम। हमहू तो तुमसे राजा बहुत दिन से मिले के मन कहत रहा, लेकिन का करी, बहुत मजबूर रहन। अम्मा पापा कहूँ हमें जा ही नहीं दियत रहे, और जान जइहैं कि ही रही गन्नवा, तो हमें मार डरिहैं, जिए दिहैं नहीं। अरे बड़की दीदी, ई भैया हुआ कि हमार नजरिया नाची है, ई तो हमें यकीन नहीं पड़त है कि भैया ई करम कर सकत है। छी छी, भैया हुआ कि हमार नजरिया नाचत है बड़की दीदी, देखो तो। नाही ललकी, देखी नहीं, ये तोर नजरिया नाय नाचत है, ई दहिजरा पुतवा ही नाचे चुप्पे चुप्पे घर से भाग के आवाला। दहिजरा पूत के दिया का गन्ना में कैसे रंगलरिया मनावत है, दहिजरा पुतवा रंगलरिया मनावे यहाँ गन्नवा में। अपने बहिनिया के पाहर दहिजरा पूत, तब्बे तो घर ही खानवा कहाँ खाए पिए। और मेहरारू ही नाई पाहर दहिजरा पूत, काकरे खन से बियाह कई के ला रहा बहिनिया, जब एका कुल करावे के रहा काम। अरे बड़की दीदी, हमरे तो देख के अखिया हमार जैसा रतौन्ही आई गए कि भैया इतना गलत काम आके यहाँ कर सकत है। ये तो हमरे देखे नहीं आहुई, तन्हे तो देख नहीं पाहुई, तो कहा तुम्हें हमरे बुला लाइन, नहीं तो हमरे जाके तुमसे बताई तो तोहरे यकीन नहीं पड़ल। का तू हमार बनवारी ऐसन है नहीं, आप देखो अखिया से में तोहर बनवारी करत है। अरे जानू, तोहार तो गलवा जैसे टमाटर हो जानू, बहुत गलवा तोहार पकड़े के मन करत है। आ देखो गुदी ना हमरे लगाओ, बहुत हमरे गुदी लागला। अरे हमार राजा, तो पकड़ लियो, किया तुम्हें पकड़े के मिनहा करे है, तोहरे खातिर तो कुल बना है। भतार काटी, ये हमरे मर्द के संगरिया का करत ही, एकरे तनी भर हान लाज नाई है। और कहती हमार गलवा पकड़ो, गलवा पकड़ावत ही भतार काटी, गलवा देखो कैसे पकड़ावत ही, और कैसे चिपक के सूती ही। एकर जैसे कौनो लाज शरम के एकरे डर नाई है, एकरे बियाह के दिन धरा है भतार काटी। अरे हमार जानू, और तेज पकड़ के चपको जानू, बहुत तेज ठंडी लागत है जानू। बम्बई जाए के हमार मन नाई कहता तुहाँ छोड़ के जानू, लेकिन का करी, मजबूरी जाए के पड़ी। कैसे ना जाई, अब कैसे कही कि हम नाई जाबे, तो घर के मनैया कही का करत है यहाँ रही के नाई जात है कमाए। आ जानू, कैसे हम तुहाँ खर्चवा देब जानू, बहुत तोहार मोह लागत है जानू। ये मन कहता तुहाँ पकड़ के दिन रतिया सूती, लेकिन का करी, घर तो जाही के पड़ी ना मजबूरी पे। ए हमार राजा, जब घर ना जाबो तो घर तुहू मार के तुहाँ खदेर दिहे, हमरे घर से हमें मार के खदेरी दिहे। लेकिन का करी, चुप्पे चुप्पे मिला जाई, चुप्पे चुप्पे मिलके काम चलावा जाई, का करा जाई। अब घर के मनई जिहे जान पइहे तहिया तो मरबे करिहे। तू घर के टेंशन छोड़ दो जानू, तू हमरे ऊपर विश्वास करो, हम तुहें जवन मांगबू तवन तुहें लाई देबे। जनवा मांगबू तो तोहरे लिए जनवा हाजिर है जानू, लेकिन तू हमें छोड़ के ना जाए जानू, ऐसे तू हमें चिपक के सूती रहे जानू। अब बहुत तोहार मुँह लागत है, बहुत तुमसे हम प्यार करीत है जानू। अरे हमार राजा, तब आओ हम चपकाए लेई, हम कहाँ तुहे मिनहा करित हन। तोहार जब तक इच्छा कहे तब तक तू चपके रहो, हम तुहे नाई मिनहा करब हमार राजा, तुहे हम काहे भुलाए जाबे, तुहे हम नाई भुलाब तुहे कब्बो, भले हम हुआँ चली जाबे लेकिन दिल में तू ही रहबो हमरे, हमार राजा। भतार काटी के देखो, तनी भर लाज शरम के ओकरे डर नाई है। बियाह के दिन धरा भतार काटी, लेकिन यहाँ आई ही मर्दे बिना बिस्माधी ही, भैरक लइका चपक के सूती ही। भतार काटी खान नाई आवत है। हमना कहत जाई मुँह ओकर कैसे से काटे, तना टपर टपर चलावत ही, ओका छोड़ के नाई जाई। ओका हरदम चपकाए रही, कहाँ ओकर रोकत ही बिना चपके खातिर। भतार काटो अब चपके, अब तुहे चपका दिए भतार काटो। अरे बड़की दीदी, हम तो सपनवा में नहीं सोचे हन कि भैया ई मेर करिहैं। हमें तो यकीने नहीं पड़त कि एन भैया हुए, लेकिन देख के तो हमें तो लाज लग गए। एन बहिन लागत ही, लेकिन देखो कस भाई संगरिया सूती ही, उन्हों को तनको हान लाज है नाई। भतार काटी का हान लाज है, ओकरे हान लाज रहा तो ऐसा आओ तू चपक के सूतत भाई संगरिया। अब भतार काटी के जबनिया चलत है, भतार काटो अब सुतिहे भतार काटो, उनके हान लाज के तनको शर्म है। ए दहिजरा पूत बनवरिया मना कहत जाई मारी, ओकर बारह मंडवा फाड़ जा। दहिजरा पुतवा के साथ चपका सूता है, बहिनिया के पारो चपका सूते। दहिजरा पूत का अगर हमसे बियाह करा, बहिनिया के लइके रहत, दहिजरा पुतवा, ओकरे धरती के बोझ हम बन के आ हन। अरे हमार जानू, तो हम्मा छोड़ के चले जाबू तो कैसे हम रहब हो मोटकी के संगरिया? और मोटकी भैंसिया जब से हमरे जिंदगी में आई ही, जैसे कौन धरती के बोझ बन के आई ही, ओका तो देखी तन तो हमार खुनवा खौल जात है, लेकिन का करी, बियाह करे के नाते जबरई रहे के पड़त है। रतिया के जबरई जबरई जाए ला सूता हमार जानू, का करी, घर में जाके मना नाई कहला, लेकिन माई दादा के इज्जत सोच के जाए ला कि अब गाँव समाज का कहिए कि मेहररुआ लगा काहे नहीं सूता जात है। अरे चला जाला हमार राजा, हमरे ही लगा चला होते, हम ही दबा के तुहा चपका सुताई थे, अपने सीना में चपका ही रतिया भर तुहा छोड़ी नाई, और काहे तुम घर में अपने जाला, हमरे ही घर में चला होते, कहाँ कहीं लम्बे है, घरा घरा सटले तो है, यो कही कि मोटरसाइकिल लेके तुम्हें जाके पड़ी दूसरे जगह ही। अरे हमार जानू, चली बम्बई हो, बम्बई तुहा लेके भाग चली, लाओ तोहरो टिकटवा निकलवाई दे और चली बम्बई। अब बम्बई चली, वही जिंदगी ऐसे जिया जाई। ये का यहाँ रहबू, यहाँ रहा जाई तो चुप्पे चुप्पे केतना मिला जाई, वहाँ रहा जाई तो अपन शान शाही मिला जाई, रोज रात के रहा जी अपने लगे सूता जाई। बहुत तोहार मोह लागत है जानू, और गुदी ना लगाओ, हमरे बहुत गुदी लागत है। अरे हमार राजा, तुम्हें कितना गुदी लागत हो? अब मैं गुदी लगावत हो तो हमरे गुदिये नहीं लागत है, और तोहरे हम गुदी लगाए तो तोहरे गुदी लागत है। भतार काटी के शर्म नहीं लागत है, गुदी लगावत ही। मना कहत है जे झोटवा घिरिया के ओका मारी, और नंद हुए भतार काटी, ओके तनको हाँ लाज नाई है, भाई संगरिया रंग लरिया मनावत ही आज गन्नवा में। हाँ, देखो बड़की दीदी के हमार गन्नवा पूरा भैया मारे हैं, पस्त कर दिए हैं। और हमारे घर देखिए तो का कहिए, कहिए गन्नवा के तूरे है। दे दिया दहिजरा पुतवा बनवरिया वही रंग लरिया मनावत रहा बहिनिया संगरिया, का करबे? दहिजरा पुतवा खान लाज है, देखत है कुल गन्नवा के चाचा चाचा तूरत है, हम लग गन्नवा में लोटत है एकदम से। तनको हान लाज को उनका डर ना कि केहू आके देख ले तो का कही। अरे हमार जानू, अब चलो घरे, बहुत अबियर होइ गए, अब मोटकी हम्मा हियरे लागी, अब कही कहाँ चला घरे, और हम्मा 10 गारी से कम देई नाई। है गारी दिए हमार राजा, गारी दिए तो भाग आयो हमरे की है, गरिया तो भाग आयो। अरे हमार जानू, एक ठो चुम्मो दे दो तब जाई हो, तोहर गलवा तो ऐसा टमाटर है, काट ले मना कहत है, लेकिन काटब नहीं, काटो तब दाग पड़ जाई, जे देखी ते कही कैसन छाप पड़ा है, लेकिन एक ठो चुम्मा भर दे दो, चुम्मा लेके चले जाई। मुआ। ए हमार राजा, ले ले चुम्मा, किया तुम्हार चुम्मा खातिर रोके है? हम तुम्हार कबो रोके कि हमरा तू चुम्मा ना लियो? ले लो, जितना मना करा, एक ठो नहीं, चार ठो ले लो चुम्मा। चुम्मा रोक लिए खातिर किया तुम्हार मिनहा करे है? मुआ। भतार काटे के देखो के चुम्मा देती, मना कहत जाई उठावा वही लागे पत्ती छील देवा कर कि चुम्मा दे लायक भतारा के रहा ना। हमरे मर्दा काहे चुम्मा दिए भतार काटे, जाई पत्ती से ओकर उठवा छील दे, ये लागे ताकि कौनो बेटहना कुछ चुम्मा दिए खातिर तरस जाए, लेकिन चुम्मा दे ना पावे। ए बड़की दीदी, हमें तो विश्वासे नहीं पात हो कि भैया ई मेर करिहे, भैया ई मेर करे लायक है। जेठ भाई होई के जब ये नहीं मेर करत हैं, तो छोटोर के काहे नहीं मेर करिहे? इसमें वन्हा मालूम है, बिटिनिया के नहीं मालूम है हो। ई चार ठो लड़के होई गए इनके, इनके पाछे ना पड़ी, हमार बियाह गवन हुए वाला है। दखिनाही नाई जानत हो आजकल के जमाना, का करी बूढ़, का करी जवान, देखत हो कितना उम्र उनके है, कितना उम्र उनके है, तवन पटकौवल करे हैं दोनों जने। अरे हमार जानू, गुदी ना लगाओ, बहुत तेज गुदी लागत है, गुदी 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 लागत है बड़ी तेज। काहे इतना गुदी लगात हो हमार जानू? ऐसा गुदी लगाइबो तो तुम्हें छोड़ के आज हम जाबो नहीं करबा। अरे हमार राजा, के तुम्हें कहता हो हम तू छोड़ के जाओ? हम तो चाहे था कि तू हम ऐसे पकड़ के सूता रहो हरदम। अरे बहिया, हम हरदम ऐसे सूती रही। रुक जा भतार काटी, अब तो का हम बहिया सुताए थे कि अब तो का नदिया सुताए थे, हम बदिया तोर कम करम करी था हम आज। हाँ भैया बाबू लोग, हमरे वीडियो को लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसन लगा। और मेहरारू लोग अपने अपने मर्द के घेर में लिए रहो, नहीं तो ऐसे सबके मर्द हमरे मर्दे घत करी हैं।